हे गाइस, कैसे हो आप लोग? I hope कि सब अच्छे ही होंगे। सो आज मैं जा रही हूँ भंडारा खाने। आज के ब्लॉग में आप लोग देखेंगे कैसे मैं भंडारा खाती हूँ और आप लोग को साईं बाबा का दर्शन कराती हूँ। अभी सब लोग मेरे घर पे रेडी हो रहे हैं, जैसे ही सब रेडी हो जाएंगे मैं सबसे मिलवाऊंगी, उसके बाद लेके चलूँगी भंडारे में। क्या पता आप लोग में से भी कोई एक वहाँ पे हो। सो हेलो गाइस, हम लोग फाइनली घर से निकल चुके हैं। थोड़ा थोड़ा बारिश हो रहा है, फिर भी हम जा रहे हैं। ये मेरी सिस्टर है, मम्मी थोड़ा दूर पे है और सब आगे गए। और फिर आप लोग ये मत सोचिए हम भंडारा खाने इतना दूर जा रहे हैं, वो रिलेशन है इसलिए जाना पड़ रहा है। वहाँ पे हमारी भाभी है, हम दिखाएंगे आप लोग को। हम लोग सब लोग निकल गए हैं, रास्ते में है जा रहे हैं। थोड़ा मोबाइल हिल रहा है क्योंकि चल रहे हैं। तो ए जात हइन माँगे इनकर बियाह जल्दी हो जाए और हमार अम्मी जात हइन माने कि हमार बियाह जल्दी हो जाए। और फिर एक है नान का ये हो जाता, सबसे ज्यादा पूड़ी ये ननकी खात है। वहाँ जवन हिचान हिचे देखाउब तो इससे पगला जाबा। सो हाय फ्रेंड, पूड़ी भई भई महंगी। दू ठी पूड़ी बिना जीव देत जाता ही, बहुत दूर चल के जाए के पड़ता है। यहाँ हमार मोटाई तो आज पची जाए, जाए जाए के बाद सरो 15-16 पूड़ी हींचम। हे ही देखम सुटुक्की भरे पा, ये तो 22-23 पूड़ी खाए, खाली देखम सुटुक्की लागता। और हमार अम्मी ना खाए पाए, ओकरे मुँह में निनावा भवा बा। बेचारी खाली हमरे सबके संगे जाता टाई। हमें सपोर्ट कर भगवान। तो अभी हम लोग आपको दर्शन कराएंगे साईं बाबा का, आप लोग बने रहिए हमारे साथ और पूड़ी भी खिलाएंगे। सो हाय फ्रेंड, ये हमारे साइड के बरम बाबा हैं, इनका आप लोग भी पैर छू लीजिए, मतलब प्रणाम कर लीजिए। और हम लोग के यहाँ पे शादी होती है ना, तो यहीं पे आया जाता है। ये चौरा माई नम्मी बरम बाबा हैं, बरम बाबा। तो आप लोग भी दर्शन कर लीजिए बरम बाबा का। हम लोग की शादी होती है, पूरा गांव यहीं आता है, यहीं पे डीजे वीजे बजता है। और जवन मुसरे कहीं ऐसे ऐसे गोठत जाती नहीं, यहीं परछन वगैरह कुल होत है। यहीं से बारात विदा हुई है। सो यहीं से हम लोग निकल रहे हैं अभी। आओ थोड़ा मम्मी से मजा लिया जाए। यार देखा सेल्फी लेवाई होता। ए, फोटो लेना। ए, मेरे निक लागत है हम। एक आध मुर्गा पटक न्याय। तो फाइनली हम लोग पहुंचने वाले हैं। देखिए कितना बारिश हुई है, रोड एकदम ख़राब हो गया। ये है जेपी चौरसिया स्कूल, जो कि मिस्टर गोकुल प्रसाद नाम से है। सो चकसिव रामगिरी पड़ता है ये, बरईपुरा भी कहते हैं, क्योंकि पूरा चौरसिया लोग का ग्रुप है इधर। सो हम लोग इधर पहुँचे हैं बस थोड़ा टाइम में, बस यहाँ से 5 मिनट का रास्ता है, उसके बाद हम लोग पहुँच जाएंगे। फिर दिखाते हैं और साईं बाबा का दर्शन भी कराते हैं। सो ये है कॉलेज का द्वार, ये है पूरा कॉलेज। रोड देखिए कितना डैमेज, बाबा बाबा, छटक के गिरे ना तो कुल पूड़ी निकल जाए। सो इधर फाइनली हम लोग पहुँचने वाले हैं, पहुँच ही गए हैं सोचो। यहीं से बहुत नज़दीक बा, वीडियो बनवत है, सब देखत हैं, दिक्कत होता। हम लोग पहुँच चुके हैं। ये रहा इधर का व्यू। ए, लड़की वड़की क्यों भाग आई? सो ये है साईं बाबा का मंदिर। का हो? सो गाइज, ये है अंकित, जिसकी शादी पड़ी है। इसके शादी का पूरा वीडियो मैं आप लोग को दिखाऊंगी आके बहुत जल्द। बहुत एक्साइटेड है ये दुल्हन से मिलने के लिए। सो आप लोग का इधर का पूरा व्यू दिखा देती हूँ। इधर थोड़ा कबाड़ा टाइप का हो चुका है, रात को अच्छा दिख रहा था ये। यार बारिश करा। दिख जाएगा आपको। सब जने एस ताकत है, अरे मोरे माई, बहुत लाज लागता। और बहुत बारिश भई बा, बहुत बुरा हाल हो गया बा। यहीं देखावत है बैक कई के पूड़ी कचौड़ी। ले पूड़ी कचौड़ी के दर्शन कइ ले जा। मम्मी मेरी आ गई है, देखो आ रही है भटर भटर। हे दर्शन कइ ले तब चली भाभी से मिल लई। I hope कि पसंद आए होए सबके ही हमार ब्लॉग, और ऐसे ब्लॉग देखे के होए तो जरूर कमेंट में बतावत जाया। आगे के सीन नाई दिखाई पाए खाए होए के, काहे कि बहुत बारिश होइए रहा, इतना ज़्यादा पानी बरसा रहा कि वीडियो काऊ बनाई। सब कहते हैं इनका वीडियो के पड़ी बाटे, यही बदे नाई बनाए। फिर उसके बाद हम लोग खा वो के आराम से घर पे आए, कोई दिक्कत परेशानी नहीं हुई। I hope आपको वीडियो अच्छी लगी होगी, और अच्छी लगी होगी प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, लाइक, कमेंट, शेयर भी।